अरे। ए राज। हाँ बाबू। हम जात ही बाजार, हाँ? हाँ। और लकड़ी काट ले हुआँ जाए के। ठीक है। हाँ, राकेश गा है काटे। ठीक है। हाँ? और घर देखे तोहरे जिम्मेवारी पर है। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? ठीक है। हाँ, हम जात ही। हाँ। हाँ, बाबू कहेन लकड़ी काटे का? के यार लकड़ी काटे? क्यों रे? हाँ बे, चल हेरी जाए। हाँ, हेरी जाए। अरे यार, मिलती नहीं। ए बे, मिल गए, मिल गए, मिल गए। अरे ससुर, माल मिल गया अभी। हाँ, अरे साला, चल, आपस 100 के खेला अभी। होए। जहिया से चली गईली छोड़ के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा, बतावा ले, हमारा लकड़ी करके जिंदगी खत्म हो गया थी। जैसे भाग रहा मैं कहीं का था कि चला हम वो नहीं, हम अकेले भेज देहन। अब अकेले हम काटत काटत परेशान हो गए। इन्ना तो अपने बेटवा कहेन कि पानी ले जा रे, खाना न ले जा, ये तो खाए पिए ना आए हैं, यो ना है कि चला जाए उन्हों से तो कुछ करा ली। अब भाई हम लइ जाब तो बनाए बनाए पी ले, कही दे उनके मेहरारू तो ना होता। अब अकेले काटी बतावा। ये बात। बस। चलनी के चलल मोरी रानी, बनल रहे रकेशवा के जानी। और राकेश? हाँ भैया। लौंडवन के भेजे आए नहीं का हो? हमका चूतिया ना बनाओ, लौंडवन के भेज जा, अकेले भेज जा, लकड़ी काट के सुबेरे से परेशान हो गया ही, बताओ। अरे यार, उन्हन भेजे हमका 1 घंटा हो गया। 1 घंटा हो गया? हाँ। कहाँ गए थे उन्हन? अरे यार, कहे तो कि जा, चला जा, जो ना है, गा है काटे राकेश, और लकड़ी कटवा ले फटाफट। उन्हन तो नहीं आए, हम अकेले काटत ही, कब्बे से परेशान, हम सोचे कौनो पानी न मांगे, पियासी लाग रही है। अब भेजे तो जो ना है, अब का बताई? हाँ, ये सारन कौनो ना आए। 1 घंटा हो गया, कहाँ गए यार? हाँ, इहो ना कि चली आए, छे लकड़ी छिदवा लेके चली। अब वहीं कैसे लेके आओ, ढेर काट ले यही यार, हियाँ से देखा था, उतना पूरा काट ले सब। काटे तो, लेकिन अब उन्हन होतन तो घेरा घेरा उमू करतन। हाँ। अब बताओ ले, का जनी कहाँ गए ने, काल का चोंगाड़ा है, जो ना है, का चला बताई? जाए दे भाई, आओ तो यहाँ गदेला है, तो खेलेगा वहीं है। अरे गदेला नहीं लगा, हम बहुत नशा करत ही, नहीं जानते। नशा करत है? और का? हमका नहीं पता रे भैया। अरे हम तो जानी था। हाँ। कतौ ऐसो न होए, कतौ अंटा बंटा करे हुआ। अब तो भगवान जाने नशा करत, हम तो नहीं देखे कभो, या तो तू सब जाना था, हम तो लकड़ी काटता ही आराम से। ये कौन है बे? क्यों रे? हाँ? क्यों रे? बाबू तेरे रकेश लगे आई गए। हाँ जी। अब भाई भूला जाए होए। हाँ। अब बाबू पता चले तो दारू पी बहुत नहीं दे। चला कहिए वैसे मनाए होए। क्यों रे? का रे? कौन दारू फारू ना पे है? ई का हो रे? हाँ? ये सारे दारू मार दे। चुप, चुप, बहन, चुप, चुप। दारू पीबे? नहीं। अरे, पैसे कहाँ पे? पैसो कहाँ पे बता? अरे बाबू रख के वो चुरा अरे बाबू के पैसा चुरावत है। बाबू के पैसा चुरावत है। हाँ? उठ, फेंक दिया, फेंक दिया। अंडा ऐसा है, अंडा दारू पिए। पहले एमे, हैं? हियाँ, हियाँ। बताओ। दारू पी आज के बाद? नहीं। माता सारे कट गया, पैसा के दारू पियाता हूँ। हमारा सब कोनो सुनवाई ना दारू पिए, अंडा ऐसा दारू पियता है तू। आज से पीबे दारू? नहीं, नहीं हाँ? पीबे, नहीं पीबे। तब की मारे, तबो ये कहे रहा। नहीं पीबे। हाँ? पीबे, पीबे दारू? अरे, दारू पीबे? अगर पीबे के मार सारे कट गया घटाई सटाई तो। ना पीबे ना? हाँ। उठ, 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 उठ। दारू पीने। ससुर पैसा हमसे कमा कमा रखी, नहीं लकड़ी आई उठा ले जाके रखे काटत हैं। रखे रहे, पियत हैं। रखे रहे गोहूँ खाद छीटे का। हाँ। हाँ? अरे दो जने चोराए के गए दारू पिए लेन पारा में। करे के का सीखे दारू पिया? तू इनका तो, तू इनसे सिखाया, हाँ? का रे, हमसे कब दारू पी थी? पर तो के साथे रहत इतना ज्यादा? ज्यादा ई तो रही थी। ई का थोड़ा था? है ना? दोनों भाभी ना, दोनों भाभी ना। दोनों, दोनों। अब दारू ना पीबे आज के बाद ना? ना पीबे ना? पहले तो घरे पैसा आज के बाद ना चोरबे? ना चोरबे। ना चोरबे ना? नहीं। कान पकड़। कान पकड़, उठ बैठ। कान पकड़। पकड़ नहीं, आपे पकड़। आपे कान पकड़, मार भाई की। चला जा। उठ, उठ। उठ बैठ नहीं, तो फिर हम धई दे कुल्हरिया। उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ। चल, अच्छा, पहले लकड़ी ले चल, लकड़ी ले चल घरे। चल, पकड़ एक एक। फिर ले चला, ले चला, ले चला, ले चल। सुन, सुबेरे काटत काटत हम परेशान हो जाए लकड़ी। चला। अरे तो फिर, अब आज फिर मारा भाई। अन्नवादी, लग जा रे, पकड़। चल। लग चल, धर घरे। एहन कान के साथ पाए हैं, ध्यान देखता भैया। हेमू लग चल, घर हेमू है। चल। मुर्गा नाचतिया हैं। दारू पे।